गड़ गई मकई के खूंटी, सैया तनी लाई देता बूटी। गड़ गई मकई के खूंटी, सैया तनी लाई देता बूटी। लाई देता बूटी हो, लाई देता बूटी, लाई देता बूटी हो, लाई देता बूटी। गड़ गई मकई के खूंटी, सैया तनी लाई देता बूटी। गड़ गई मकई के खूंटी, सैया तनी लाई देता बूटी। रात भरे हम कैसे सूती, है सैया लाई देता बूटी। हमरो देवरवा हो, हमरो देवरवा, हमरो देवरवा हो बाटे लोफरवा। हे सखी, हमरे देवरवा है बाटे लोफरवा, हमरे देवरवा है बाटे लोफरवा। लड़की सुन के मारेला सीटी, ओ सैया लाई देता बूटी। गड़ गई मकई के खूंटी, ओ सैया लाई देता बूटी। गड़ गई मकई के खूंटी, ओ सैया लाई देता बूटी। अरे हे बड़की जीजी, बड़की जीजी हो। कौन हुआ आनी बवंडर लइके आइ गया दादा? का हुआ रे दखिनहिया? अरे बड़की जीजी, तुहे देखात नाई है, मार पूरा तोहार छगड़ी हमार अरहरिया नोचे खाए डारत ही। अब तू यहाँ बैठ के गौनई गावत ही। हाय रे मोरी मैया, ई कब जाए भतार काटिन तोरे अरहरिया में फाट परिन। अच्छा बड़की जीजी, हमें ये तोहार सहूर नीक नाई लागत। रोज कुछ ना कुछ छगड़ी से नुकसान करवावे लू हमार। अरे दखिनहा बहिनी, देख नाई पाएन कि कब ये अन्हरे दलिदरिनिया जाए तोर अरहरिया खाए लागेन। हाँ, तो जब खोल देबो छगड़ियन के, अपना बैठ के अस्थि लगौनई गइबू, तो यहर वहर खइबे पीबे करिहैं, नुकसान करबे करिहैं, उन्हन का काव। अच्छा, रह जा दखिनही, उन्हन का हम हाँक दीत है। हट, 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 हुर्र, हट, हट, हट। यक्का भतार काटिन भागत काहे नाहिन? हे दखिनही, वहरिया से हट तो। हट, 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 हुर, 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 हट, हट, हट। हट, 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 हट। अब्बे मारब एक एक पैना, गिरबू जाबू भतार काटिन वहाँ परवा। वैसे कहाँ बहरियान रहे रे दखिनही? अरे भल जीजी, तू हमें याद दवाई दिहू। तू ही तो हियरत हियरत आए हन हम यहरिया। हम हियरत हियरत? जाओ जीजी, ऐसा तू भुलाए जा लियो। काऊ भुलाइ गेन रे दखिनही? अरे आज ढकलुआ के दुलहिनिया देखे के जाए का, बलउआ बलाए रही कि आओ दुलहिन देखे जायो, तो चलो जीजी देखी आवा जाए। अरे हाँ रे दखिनहिया, हम तो भुलाई गए रहन। आजा रे जा, जब से ई छगड़ी लिए हन, तब से इन्हीं में हमार दिमाग खराब रहत है। कौनो चीज तो और सुझता नाई हमार। इन्हें इतना हमार दिमाग खराब कई के धई दियलिन, भतार काटिन। अच्छा चलो जीजी, जल्दी से नहाए धोए लियो, आ जल्दी से चलो देखी आवा जाए दुलहिन। वहरिया चटकीला ललका ललका सब तैयार रहिन, वह कहिन कि जाओ जीजी के कहि दियो तैयार होइ जाए, चले हमरे सबके सथवा देखी आवे दुलहिनिया। ठीक है दखिनही, चल चल जल्दी से हाँक ली था, ओकर बाद में चल चली था। अरे बड़की जीजी, 1 घंटा होइ गया हमरे सबका बैठे, लेकिन अबही दुलहिनिया लइके नाई आइन। अरे जाओ दखिनहा बहिनी, 3 घंटा तो मेकअपवे करत लागत है। अच्छा रे जा, ऐसन मुँह फूका पराई जाए, कौन मेर का 3-3 घंटा तक मेकअपवे नाई वरात है दादा। अट्ठू हमरहू सबका जमाना रहा, ई कुल मेकअप मेकअप तो चलता ही नाई रहा। वह लाली लिपस्टिक और वह अट्ठू टिकुली लगा के बैठी रही, और जे आवत है देख देख जाए। अरे बड़की जीजी, तब का जमाना जाए दियो, अब तो गलवे में पाँच पाँच मेर के कंकाव क्रीम उरीम फाउंडेशन वाउंडेशन लागत है। अहो चटकीला बहिनी, अखियों में चार पाँच मेर का लागत है। अरे दखिनही, और तो और, कान कैसे ढरनवा कुलिया बदल दियलिन, अब भवैया में झबर झबर पलक लगाए दियलिन कि का, जैसा हीरोइन बनाए दियथिन, हीरोइनियन का अखिया फेल होइ जात है, ई मेर कुल कई दियथिन। कान कान अजीब अजीब मेर का प्रोडक्ट निकला है। अब भागो बहिनी, नकली चेहरा बनाए कौन फायदा है? भगवान इतना नीक सूख बनाए रहा, बस वह बहुत बढ़िया है। अपन असली चेहरा असली चेहरा हुआ था, नकली चेहरा नकली चेहरा हुआ था। कवन जरूरत है उ कुल मेकअप मेकअप का? उ कुल से मुँहो खराब होइ जात है बहिनी लोग, उ कुल लगाहू नहीं चाही मुँह में। अरे करही का मेकअप त लगाई लिया फेयर एंड लवली, अब पॉन्ड्स पाउडर लगाई लिया, लिपस्टिक लगाई लिया, टिकुली लगाई लिया, अब काजल सुरमहिया लगाई लिया, बस और सिंदूर होइ गए। और का करे खाए, दुनिया के ताम झाम झउआ भर मुँह में पुल पोत लिया। अरे जीजी चुपान रहो, लागत है दुलहिनिया के लइके आवत ही। अरे दखिनहिया, दुलहिनिया त बाटे मोट ताज, खाते पीते घर का लागत ही। अरे बड़की जीजी, मिल तो गई तोहर जोड़ीदार। अरे चुप रहो रे दखिनही, चुप रहो। देखा थी ललका जीजी, दुलहिनिया बैठा बूढ़ा का जानी कहाँ चली गई। अरे ढकलुआ माई, कहाँ चली गई दुलहिनिया बैठाए का? अरे देखा जाओ हा दीदी, देखा जाओ, जैसा हमार पतवा तैसा तोहरे सबका पतवा। कुछ मीठा उठा लइ आई तहरे लोग खत्ती। ठीक है हो ढकेलू माई, हमरे दुलहिन देखी था, आ तू लइ आओ। हमें ढूढ़ी खाए के मन करत है, खाजा खाए के मन करत है, ई कुल तो दुलहिनिया लइबे करे हुई। आय, बनवा तो आई हुई नहीं हो ढकेलू माई, लेके आओ जल्दी से, खाई। अरे चुपान रहतिउ जीजी, त बड़ा नीक लागत, जहाँ हुआ था तहाँ खाए, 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 खाए करे रहतिउ। एक तो दलिद्दरी नियर होइ गइउ का जीजी? इही पतोहिया के सामने ले आओ, ले आओ खाई ली। वो का सोचत रही कौन दलिद्दरी नाही हमें दिया खाए। आ बहिनी देखा जा हमरे पतोह का, बड़ी सुशील संस्कारी हमार पतोह ही, लाखों में एक पतोह पाहन, लाखों में एक। मार सामान से हमार घर दुआर कुल भरी गा है। इतना सामान दे दीनी ढकेलुआ के ससुर जी, हमरे पतोहिया का दादा, बहुत सामान दे दीनी, बहुत सामान दे दीनी। अरे ढकेलू माई, तू बहुत खुशनसीब हू, बहुत खुशनसीब हू, जौन ई मेर पतोह पाई गई, सुशील और संस्कारी। अरे मम्मी जी, मम्मी जी, जाके मेरा साड़ी धो दीजिए तो, बेड पे पड़ा है। अरे ढकेलुआ माई, तहार पतोह बहुते, बहुते, बहुते सुशील पाए हो, तहार जीवन त धन्य होइ गए। अरे नाही हो बड़की जीजी, उ का है ना, नई नई दुल्हनिया आई ही हमार, त कह रहन हम ही धोए वोए दिया करा बहिनी, त ना धोआ अभी 2-4-10 दिन। अरे ढकेलू क अम्मा, त तोहरे तो पतोहिया के गौनियो नीक नीक आवत हुई, इतना जब सुशील है त। हाँ तब का बहिनी लोग, हमरे पतोहिया के जौन नीक नीक गौनई आवत है, तब सुनवाई देती हूँ, तनी कह देती कि सुनाई दे हमरे हूँ सबका। हे दुलहिन, दुलहिन हो, तनी नीक का गौनई सुनाई देती तो सबका। ठीक है मम्मी जी। मैं हूँ बहू और नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बहू और नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बहू और नई नबेली, सबको नाच नचा दूंगी। घर में आई हूँ मैं सासू नानी याद दिला दूंगी। मैं हूँ बहू और नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं खाऊंगी पूड़ी कचौड़ी, ससुर को रोटी बना दूंगी। मैं खाऊंगी पूड़ी कचौड़ी, ससुर को रोटी बना दूंगी। सास को दूंगी बासी रोटी हो, सास को दूंगी बासी रोटी, उसमें नमक मिला दूंगी। मैं हूँ बहू और नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बहू और नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। अरे वाह ढकेलू क अम्मा वाह, का दुलहिन पाई हू, आइ गई त सबक सिखावे। वाह वाह, मजा आइ गए।